What happened, Mom? What you want to eat in lunch? Let me know, I will cook for you, Mom. ई का हई हुर हुर बोलत हू बिटिया, ई कुल हमरे समझ में ना आवत है। ओके। हिंदी में बोला करा। ये बोल रही थी मैं कि बताओ, आप आज क्या खाओगे लंच में, आपके लिए मैं बना दूं? अब का बताई दुलहिन, तोहरे भकोसा उकोसा बनवे आवत ना होए। भकोसा नहीं मॉम, वो डोसा होता है। अरे नाही दुलहिन, उड़दी के दाल धरा रहा हमार, हम सोचे पीस के बनाई जात है, जौन ऐसे फर के, ऐसे भर के जौन हमें बनत है भकोसवा, ओका गोइठा बोलत हन। गोइठा, ये क्या होता है मॉम? अरे, हमरे सबके माई ओई के राज में बनवत रहिन, भकोसा बोलत रहिन, अब के राज में गोइठा बोलत हन ओके। दाल भर भर ऐसे कई के पिसना में ऐसे भर के मोर के बनत है। अच्छा, वो फरा होता है। हाँ, उहे फरा। अच्छा, वो तो मैं बहुत बनाई हूँ अपने मायके में, मेरी मम्मी सब सिखाई है। मुंबई में हम लोग कैसे बनाते थे पता है मॉम? पहले चावल का आटा बना लेते थे डो, उसके बाद उसमें आलू वाला बनाते थे, कभी कभी उड़द के दाल और चने का दाल मिला के पीस के बनाते थे। हाँ। गार्लिक, क्यूमन सीड्स सब पीस पीस के, ग्रीन चिली वगैरह मिला के सब अच्छे से बनाते थे। हाँ, हाँ, उहै, उहै, उहै। यहाँ तक मॉम मुझे वो भी आता है, दल पिट्ठी जिसको बोलते हैं, वैसे चिड़िया जैसा बना के दाल में पकाते हैं आम डाल के, वो खाने में बहुत मजा आता है। उसको बस लहसुन और मिर्ची से तड़का मार दो देसी घी का, क्या गजब स्वाद देता है। हाँ, ओके फरा बोलत है। तो मॉम बताओ ना, आज क्या बना दूं आपके लिए, आप क्या खाओगे? साग भी आके रखा हुआ है। हम तो सोचत है आज बथुआ के साग बनाई देतू है और भात बनाई देतू। नहीं मॉम, भात नहीं, आज मैं बाजरे की रोटी चूल्हे वाली और बथुए का साग बना देती हूँ, वो भी सरसों मिला के, सरसों का हरा पत्ती और ऊपर से सिलबट्टे वाली हरी चटनी। आप खाइए, याद करेंगी आप। हाँ, वो तो तब तो मजा ही आ जाए। हाँ मम्मा, वही बना देती हूँ, मजा आएगा। एकदम देसी स्टाइल में। दीदी से भी पूछ लीजिए, वो क्या खाएंगी, उनका तो नाटक ही रहता है। आपकी बेटी है, इसलिए मैं ज्यादा बोलती नहीं हूँ। पता है मम क्या बोल रही थी हमसे? बोल रही थी कि तुम ये सब क्या पहनती हो, ऐसे रहती हो, लव लुव मैरिज कर ली हो तो इसका क्या मतलब है कि तुम अपने मन का करोगी, ये वो। इतना तो आप नहीं बोलती मम्मा। अरे चुप रह तू, छोड़ा उनका, जौन बने उहे सब खाए। खाए लेइहैं, खाए के होए नहीं तो अपन बनाई लेइहैं। वो गाँव देहात में बियाह कई दे है, गौटी है, जानत हू, ओकर बुढ़िया पहिनाई ना देत है, कुछ ओढ़े ना देत। पहिले इतना नान नान ब्लाउज सिया के दे रहे बियाह के, कुल फार फूर के फेंक देस, कहत है हियाँ हियाँ तक ब्लाउज पहिना करा। बहुत पुराने ख्याल में मैं तो उनको अपना जींस भी दी तो नाप रही थी, बोली हाँ हाँ पहन लूंगी। एक ही पैर जिसमें मेरा जाता है उसमें उनका पूरा कमर आ गया। अरे दुलहिन तोहार कहाँ होए, ओमे तोहार दुनो बिटिया ओलिया जाई। वही चीज है ना। और अपने यहाँ शादी भी पड़ी है, सब गेस्ट लोग भी आ रहे हैं। मम्मा बोलो तो घर पे ही लड्डू बना दूं, पेड़ा बना दूं? नाही, रहा। काजू कतली बना दूं 1 किलो काजू पीस के? अरे नाही, रहा दू, कुल हलवाई बनइहीं, बाद में बने, वहाँ से बने कुल चुक जाए। हाँ। जा बनाई दे तू। चलो ठीक है मम्मा, बना देती हूँ तब मैं, वही साग वाला बना दूँ तब? हाँ, वो बनाई दे। ठीक है। पता नहीं कहाँ गया मेरा बेटा कान्हा, वो भी खेलता ही रहता है, उसको भी अभी होमवर्क कराना है। कान्हा बेटा, where are you my Lal? Come here babe. दिन भर खेलत रहत हन। हमेशा खेलता रहता है। ध्यान देवा कर दुलहिन। यस मॉम, क्या हुआ? अभी तुम्हारा होमवर्क हुआ कि नहीं? कर चुका। वाह, ग्रेट बेबी, यही तो मेरा एकलौता लाल है। बड़ा होके जरूर ये आईएएस पीसीएस बनेगा, देख लेना मम्मा। तब का, हमार नात कितना पढ़े में तेज बाटे। बढ़िया पढ़ाई लिखाई करत है बेटा। दूध दूध पिए कि नहीं? अभी दूध नहीं पिया, पर अभी एप्पल खा के आ रहा हूँ। का दुलहिन? उसका टाइमिंग है, डाइटिशियन जो जो बोलता है वही वही हम करते हैं। अभी एक एप्पल खाया, उसके बाद नट्स खाया है, दूध पिया है। अभी वो बोली है 1 बजे इसको हॉर्लिक्स में मिल्क मिला के, अभी उसको खाना वाना नहीं खिलाती हूँ मैं। डाइटिशियन बोले हैं अभी तक बच्चे को जब तक 10 साल का ना हो जाए उसको खाना नहीं खिलाना है। मेरा बेटा 8 ही साल का है, लगता है जैसे 15 साल का है। अरे तो दुलहिन, अलमरिया में काजू बादाम बाटे, दे दे दू ठिन टे और एक गिलास दूध दे दे। मम्मा, आप हमेशा काजू बादाम, काजू बादाम, उस पे एकदम जैसे काजू बादाम से ढक दूं क्या? अरे ताकत हो। ज्यादा नहीं खाते हैं, नुकसान करता है। आप इतना घी खिला देती हैं उसको, पॉटी होने लगता है। अरे जल्दी से बड़ा हो जाए, मोटाए भोगाए, देखत हऊ दुबरान 8 साल में इतना बड़ा हो गया, अभी कम है। सब इसको बोलते हैं अभी तक तुम फोर्थ में ही पढ़ते हो, फोर्थ में। देखत हऊ कितना पातर पातर हाथ बा एकर। सही है। अभी क्या एब्स आ जाएगा क्या, सिक्स पैक आ जाएगा क्या अभी से? अरे अच्छी खियाए पियाए जाबू तो मोटाई जाए, हमार कहे के मतलब। गांव में यही माइंडसेट होता है सबका, खिला पिला के गधा बना दो, चल ही न पाए। यही नहीं अच्छा लगता है मम्मा। आप भी ना, आप टेंशन मत लो, मैं उनका ख्याल रख लूंगी, आखिर बेटा है मेरा ना। इनके पप्पा को कल मैं बोली, आप क्या खाओगे, आपके लिए क्या बना दूं? कह रहे हैं मुझे कुछ मत बना, बस मेरा मूड बना दो। जा, अच्छा, तू अपन काम करा। हमरे चलो कान्हा, आओ। हमरे सामने कुछ भी बोलत रहथिन हमेशा। इतना नीक पतोह बाटे है कि दिया ले ले हेरी तबो न मिलते। भले लव मैरिज करे होई, फो मैरिज करे होई, लेकिन देसी स्टाइल में कहा त सरसों के साग भात बनाओ। का रे मम्मी, 8 बज के, नाश्ता उस्ता ना मिले का? अरे तो बिटिया जा नाश्ता बनाए ला घरा में, हम लोग बैठी है क्या यहीं? अच्छा, नैहरे में आई है, अब चली फिर चूल्हा मूड़ी ना आई हम ना। अरे तो बिटिया बियाहे शादी घर हवई, नैहरे में आई हऊ तो का करबू, बनौबू खियबू ना। अब हंस लगत पूरा मने जुट गया हन, बियाह शादी घर हो गया बा, हाई है। एक जन तोहर पतोहिया बाटे लव मैरिज कइ गए बा, उ का करे? अरे तो गई तो बा बनवाई, साग भात बनवाई जाता, बजरी के रोटी जा बनवाई ले, भाजी उजी काट दे। साग भात? अब यही आई है हम नैहरे में साग भात खाए बिना ना। अच्छा तो बिटिया सरक के तराई खात रहू का ससुरवा में? जिंदगी भर साग खोटत रहू, ई गली गली चोरी कइ के लिए आवत रहू, खात रहू, वो भुलाई गयू का? अच्छा, यानी तो हमें उटकबे अब देवरानी जेठानी के नाई। उ सहरई होई के देसी खाना बनाई लेत है, जोन्हरी के रोटी पोई लेत है, बजड़ी के बथुआ के साग बनाई लेत है, और गोइठा बनाई लेत है, और तू कहत हऊ कि ऐसन नाई वैसन। ऐसन नाई वैसन नाई कहत हई, हमें अच्छा कुछ बनाई दे पहिले। चाय वाय नाई बना बाटे या बाई। तो तू बनाई ले, तोहरे हाथ गोड़ नाई बे, उ बनाई दे तबे पीबू का? तै लगा ताटे ना ओकरे मोह माया में एकदम फंस चुकी है, जाने नाई। का मोह माया में? जौन पद हवे तौन बोलत हई। पद हवे बोलत हई। अब बिटिया के यानी भुलाई जा। अब बिटिया पतोह मिल के बनाई लेही, खाई लेही, झूठा ही चली आए हम। रहा ही लाइक जा बनाई ले। और दू जने के बढ़ाए के बनाऊ के जन छोटकी बिट्टी आ जावई। आग ना आए तो जर जर जाबा। दू जने के खाना हमेशा बढ़ाए के बनवा करा, के आवे के नाई। छिनारी का सोचे नैहरे में चला बैठ के खाबे, तवन यहाँ रोज साग भात, रोज साग भात, जीव भी आए गो बाटे ई कुलिस हमार। अरे दीदी, पा लागी। खुश रहा बहिनी। और बतावा? ठीक है बा, हाय है। हमार दिया इज्जत पानी होता ही ना रहा, तब से तोहू बाल्टी लेके पहुँच गऊ। काहे ना पहुँच जाए, जब नेवता हमार माई पठाए रही है। बढ़िया बाटे है, हम तो इतना लइके आए, हमार तनिको इज्जत नाई होत आटे है। रोज साग भात, रोज साग भात छिनारी कवा। और मम्मी जौन अहिन है, पतो, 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 लाइक पतोहिए कुड़ी अहिन। अरे राम हो, कहता इनकी लव मैरिज ना होए ना, तो कैसे कई लिहिन है? जब वो सबे भाग पड़ा के बियाह कर ले हैं, ते रख लिहिन। हाँ। कहतन कह के अही तो हम भगाई देबै। अब तो नहीं चहेतिन भई हैं न। हाँ। का हमेशा चाव चाव करत रहत है ते? यही तोहार बहिनिये तो सी निक बाटे। समझू? हाँ, बैठ जा तनी, ही ले आए। बहुत आया है। हम पहिले जनते ना रहे ना, यही के साथे शादी करी। हाँ, कैले है होता, तब का हमरे संगे कैली है? तोसी कह हमार करम फूटा बाटे। इतना बढ़िया हमार धंधा बिजनेस चलत रहा, तोसी शादी बियाह कैले कुल चौपट होई गयो, कुल अच्छनी कहीं की। बाप रे। ढेर बोला जिन करा, जाने कि नाई, मुँह में चोक दा अंगुरिया। ढेर जिन बोला करा, रास्ता भर परेशान करत की आई है। झगड़ा ना करब का, मिठाई उठाई लिया, कुछ कहे ताऊ ले ले। नहीं, ना ले, ई बल्टवा, बल्टिया, ई झबीवा, तोहार बाबू खरीद के देहन ना, कुल पैसा तो यही खर्चा होई गयो। ढेर बोला तो जीना भाई, ये परोस दही तो चाप लिया, गुजुल ली है। का रे बहिनिया, चार ठे नात रिश्तेदार जुटा है, ते एकदम बेइज्जती करत तू लिया है। हमेशा झरझर झरझर करे रहत है। चला जीजा, पानी सानी पिए। ऐसे ही घरौ करत रहत है, आवा। समझू? ऐसी बढ़िया तुहिन चली होतू तबहु नीक रहा। अरे राम हो, सढ़ुआइनी के पाई गया हन त बौराई गया हन है। हमहू के अपने मन का बियाह करे चाहत रहा। चली देखी माई क्या करता हुए, साग भात बनवत होए। का रे मम्मी, कब्बे ढूंढत आई, कहाँ बैठी है? आई गयो का बिटिया? हाँ, आए वहीं के आई। भले चली आऊ। ये लेके आए बाल्टी, बड़ी नीमन बना मम्मी। का नीमन बा बिटिया? अरे मोरे बापा रे, इतना हलुक के बाल्टी दीन है। और तोहरे नंद के बियाहे में हम कितना बड़ा टाकी भेजवाए रहे, तोहरे बुढ़िया के देता लाज ना लग। और ई का रोटी फोटी धरे वाला लेहे आऊ डकोला? अरे ई डब्बा लेहे आए, एमा रोटी ओटी रखा है, अच्छा रहे। रोटी ओटी रखे वाला दे के 100 रुपया फुसला देहिन। का 100 रुपया का हवा, इजला साड़ी। ये साड़ी लियाऊ देवे बिना? हाँ। कितना लाए बा? वैसे पे तो हम तो 1000 के साड़ी भेजे रहे तोहरे नंद के बियाहे में। तोहर बूढ़ा बूढ़ा ये देख बल्टा फुसला दे हम। हम इतनी बड़ी टाकी दिहे रहे तोहरे नंद के बियाहे में। ना मम्मी, हल्लुक होई तो रहे दे, लेहे जात ही हम घरे। अब का लेहे जाबू, जवन दे हैं तवन दे दे। अब का करबू, का उनसे जाब मांगे, कहे, "ए बिट्टी।" ना नाही मम्मी, कुल तै थोड़े ना पूछत है, लेहे जात है तब हम अपने घर ही। बिट्टी लियाओ, देखी तै का लियाई है। देख ताक ले जे जवन दे आई, ओकर ना खरीदी दोबारा। हाँ, तब का ना। काकी लियाए हैं। ले मम्मी। हाँ, धोतिया तो ठीके बाटे। एकर धोती देखा नीक बा। हमार नाहीं नीक बा? या? एस दुलहिन बलहिन पहिनी घरे दुआरे जाई। टाकी लियाए अही मम्मी हम। या देखो, चला एक टाकी, एक बाल्टी ना खरीदे के पड़े, दू ठे टाकी और ले लेबै। मम्मी, इहिम सामान बाटे, देख ले कि अपने ला घरे धइल है, ओनही, ओनहु धोतिया ले ले, धइल ना। धइल दे। है, हम लियाई है दीदी, देख धोतिया निक नाई बा। हला, ये हम धइल दे। बा है जवन तवन, अब एन सबे जाने कमन का हमें पहिने के दे जाई। अरे जानत हो, हमार पतोह हार देत है बनवाए बा, और सोने के कंगन देत बा बनवाए बा, और बम्बई से 10 ठे साड़ी लेके आई बा, और का बताई, इतना शौक सिंगार लियाए बा, चूड़ी केस देता, हमरे बिटिया के कुल तो वो खुदे भर जा मम्मी रे, बा। तोके हम बताओ, भुलाई गए। का? अरे कंगनवा हमहू लियाई रहे। कहाँ धरे हऊ कंगनवा का कहत बा तोहार? अब कंगन तू पहिने नहीं हऊ, तो हूँ कंगन का देबू? अच्छा, त नकली आहे त ना लेबू, सोने के रहे तबे ले जाबू तू सभी। तब का नकली आजकल के पहिनत? हमार पतोह खुदे कुल असला असला देता है, का करे नकली ले जाए के? हमने के बियाह में तो ना चढ़ाए रहू इतना। हाँ, तब का रे, दुई अखी करत ही ने देखू। हाँ। हमरे बियाह में तो जयमाला नाई भरा, मेकअप एस भरा जैसे गोजर। अब देखी तो रिकॉर्डिंग रखा बा है ने, देखे के मन ना करत, गुस्सा लागत है, मिल जात ही ना तो खमच देइत। तू सबे वैसे रहबे की हो, हम करत है का? उ तो पतोहिए करत आगे आगे कूद कूद। सहरई पतोह पाए है, उ जवन सिस्टम देखत नया जमाना के तवन उ करत बा। अच्छा, यानी हल्दी मेहंदी कुल होए? हाँ, तब का कुल होबे करे, उ कुल करत बा आगे आगे, हमें कुछ करा के नहीं परता। हाँ। का लेवे के बा, का देवे के बा। बर्बाद कर दे, जाने रहू। नए जमाना के पतोह पाए है ना, लव मैरिज वाली। कैसे भी होए, नीक बाटे। नीक बा है, वो रोज साग भात खियावे वाली, नी बड़ी बाटे बड़ी। हाँ, तो साग भात खाए खून होत है, तोहे क्या मालूम? हाँ, उ कहत हम बियाह शादी के मनई आई बहने, तोहार कारी करे, तू वही साग भात तोहार खाए, जा खाए के वही जिया। मम्मी जी, आओ, चाय पी लो। आ देखा, हमार पतोह बोलावत है। चाय ओय पी ले, ई बोलावत है, हम सबके भी तो बनाए होए। जब पहले बर्तन माजी ना तो चाय पियो। हाँ बिट्टी, माज ना बर्तन, हमार कपड़ा बाटे धोई ना आए। ले मम्मी, खाई दे। जा ले धोई ना आवे, एक जनी कपड़ा धोई ना आवे, एक जनी बर्तन माजी ना आवा। आ याद गो बैठ बैठ खाई। पतोहिए काम देख, तू सब ही काम देबो जिंदगी भर। तू सबे तो आज गाय बजा के चली जाबू घरे वहाँ 2 दिन में। ये लेके आई ने टाका टाकी। वही हाल बा कि हम इतनी बड़ी देह ते इतनी नान के लेके आई हैं। ना करे बिना एक जनी बल्टा बल्टी लेके आई हैं। सुलगाई जाए। हेलो जीजा जी। अरे सरहज। आप जब से आए, मेरी तो आपसे मुलाकात ही नहीं हुई। मैं तो सोची आपसे मिलूंगी, फर्स्ट टाइम आपसे मिल रही हूँ ना। लीजिए, आप मेरे हाथ का मस्त एकदम कड़क अदरक और इलायची की चाय पी लीजिए। अरे, चाय से ज्यादा आपको देख ली, वैसे ही दिल एकदम गदगद हो गया। बहुत। आप भी ना जीजा जी, मजाक हमेशा ही करते रहते हैं। ऐसे ही फोन पे भी मजाक करते थे और सामने भी। आप बोलते थे सामने आऊंगा तो आप शर्माओगी, ये वो। अब आ ही गए हो, बात कर लो। लेकिन आपके अंदर टैलेंट इतना ज्यादा है कि मैं ही आपके सामने दब जा रहा हूँ। हाँ, वो तो है ही। मेरे हस्बैंड जी भी मेरे आगे दब जाते हैं। वाकई सरहज, आप ऐसी हो ही। हाँ। एकदम जलवा है। आज मेकअप वेकअप कुछ ज्यादा हो गया है क्या? लाइन मार रहे हैं क्या आप? अरे, जमा रही हैं एकदम, कहीं बिजली न गिर जाए, बिजलिया वाला जो आए कहीं आप ही के ऊपर न लाइन मारने लगे। पूरे छिनरे निकले। अरे। हाँ, सही है, वो तो है ही। कभी कभी लाइट चली जाती, मैं ही खड़ी हो जाती हूँ, वहाँ उजाला हो जाता है। अरे सरहज, जहाँ तू रहबू ऐसे अजोर करे रहबू। हाँ। हाँ। मम्मी जी, आइए, चाय पी लीजिए, कब से बुला रही हूँ आपको। ऐसे मम्मी वो आपके बहुत बड़ाई करत हिन, कहत हिन हमार पतोह बहुत अच्छी है। मेरी तो बात ही अलग है। हाँ, वैसे आप पढ़ी लिखी खूब हू। हाँ। लेकिन ई बात है सरहज, तोरे पीछे बहुत लड़कियन लगा रहा होइहैं। ये सब क्या बोल रहे हैं जीजा जी आप, लड़के लगे थे ये। मैं अपने हस्बैंड से ही केवल प्यार करती हूँ। लव मैरिज है ना हमारा, कॉलेज में ही मिले थे हम लोग। जब मैं पीएचडी कर रही थी ना दिल्ली में, तभी वहाँ पे वो मिले थे। तो और किससे प्यार होगा, मैं तो उन पे ही फिदा थी। अरे ठीक है सरहज, लेकिन तोहार ई जौन क्वालिटी बा, देखे के बाद जौन लौंडन है, इन्हन तो अपने आप पार्टी दे देत रहा होई। हाँ। थोड़ा दूर से बात करिए। का बा, बीड़ियो महकत बा का? हाँ, पीते हैं क्या? बीड़ी वीड़ी कौन पीता है? जाइए, वो देखिए, मम्मी जी बुला रही हैं। अच्छा, अच्छा, हाँ, कब्बे से बुलावत हैं। हाँ। जाई मिल ले, लेकिन कहूँ जाऊ मत। हाँ, हाँ। ध्यान दे रहू हमार। एकदम छिछोरे टाइप के ही हैं। मम्मी जी आइए, कब से बुला रही हूँ, मम्मी जी भी ना सुन नहीं रही हैं। आइए मम्मी जी, कहाँ हैं आप? कब से इंतजार कर रही हूँ। अरे दुल्हन, वो मटर वटर छलवावे के रहा ना, आलू उलू छलवावे के, हम कहे दे दे करत जाई। मम्मा टोस्ट लाऊं, आप खाएंगी चाय से? नहीं, अबे चाय पी लेता है, बाद में खाबे। दीदी लोग के लिए भी चाय रखी थी, तो मैं सोची उनको भी पिला दूं। आपको तो मेरे हाथ का चाय पसंद आता है। अरे पतोहू, जवान चाय बनाए हऊ, जैसे तू हऊ, वैसे चाहियो बनाए हऊ। चाय ही तो बनाई हूँ जीवन में, ज्यादातर मैं चाय ही बनाती थी। पप्पा को मेरे हाथ का चाय बहुत पसंद था। जब आते थे ऑफिस से, "बेटा चाय बना दो", खूब कूट कूट के पड़ोसी का गुस्सा उतारती थी मम्मी जी। अरे चाय इतना बढ़िया बनाए दे हऊ, तो खाना कितना बढ़िया बनावत हो। तो क्या आप खाई नहीं हो क्या मेरे हाथ से? पहले चाहिए पिया थिन मनई, तबे जान जाथन, हाँ, कितना संस्कारी हऊ। हाँ। चाय आपको याद है, मैं आपको हरे मटर का पूड़ी बनाई थी, आप कितना पसंद करती हैं? चाय बनाई दे न पतोह, तो समझा सब कुछ आवत है। हाँ। एक दरे गए रहे लड़की देखे न, एस चाय बनाए रही जैसे घोड़ा के मूत। दीदी आ रही हैं, ये भी आ गई क्या? मैं तो मिली ही नहीं। दीदी नमस्ते, कैसी हैं दीदी? हेलो। का भा बिट्टी, बोलते काहे ना? गूंग हो गई है क्या? गूंग है दीदी? नहीं। का बोली दुल्हनिया से तोहरे, देखत त हई है। जरत रहत हिन हमेशा। कहे मम्मी, का अट्टी कट्टी पहिने आए है, ऐसे रह जाता का? मूड़ उड़ तोप ले राजी। का मूड़ तोप ले, मूड़े में का लाग बा? आए रहा देखा। हो गई है जा एकदम से। क्या हुआ? पल्लू ना ले। पल्लू क्यों डाल लूं? ऐसे रहा करा पतोह, बाहर अच्छा लागत। अच्छा, ये बताओ मम्मी, ये गांव वालों का माइंडसेट रहता है क्या कि पल्लू डाल लो? पल्लू क्यों डाला जाता था, जरा बताओ मुझे, एक्सप्लेन करो। पता भी है? पढ़ी लिखी तो हो नहीं। हाँ। जब मुगल जमाना चलता था ना, तब लोग बचने के लिए पल्लू लेते थे, क्योंकि ना वो सुंदर औरतों को देख के उनके साथ सोते थे। अच्छा। संबंध बनाते थे। हाँ। जिसको अच्छा देखते थे, वो सोचते थे इन्हीं के साथ अब रात बिताना है, इसीलिए वो अपना मुंह ढक के रखती थी। अब तो अपना देश आजाद हो गया है, अब किस लिए पल्लू ले? जाए दे तू दुल्हन, इन्हन के चक्कर में का तू अपन मुंह खराब करत हो? मतलब भीमराव अंबेडकर जी ने इतना बड़ा संविधान बना दिया और गांधी जी ने और आज जितने भी लोग थे, सब लोग ने देश को आजाद भी कर दिया, लेकिन आज तक आजादी नहीं हुई। बा, समझदार बात है। बहुत पढ़ी लिखी बा। हाँ। तू का कर लिया तो तू हाँ, तो खोलें देब त का हो जाए? मतलब सर में ही पूरी इज्जत है क्या? इज्जत करना ही है तो मान सम्मान से इज्जत करो। मैं मम्मी जी को कभी भी प्रॉब्लम में रखती हूँ क्या? टाइम पे खाना पीना, दवाई, हर चीज टाइम पे देती हूँ। घर मम्मी ऐसे ही रखबे का? कचर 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 करके हमने तो खेदे रहे ही। अच्छा बतावा, जयमाल से भा रहा तो दुनिया ना देखे रहा? वही ना मम्मी जी, जयमाल से शादी हो जाएगा, सब देख लेंगे, बाद में बोलेंगे पर्दा करो। काढ़ा, घूंघट काढ़ा। किस लिए पर्दा करो? अरे हम घूंघट ना जब औरत ही औरत की दुश्मन बनी रहेंगी तो क्या औरतें आगे बढ़ पाएंगी? ये भी तो औरत ही हैं। कोई आदमी बोल देता पल्लू लो तो चलो अच्छा भी लगता, ये तो औरत होके ही औरत को दबाना चाह रही हैं। नैहरे में आई हैं, देखत हौ लुगरी पहन के, इनका सास ससुर ये पहने। छोड़ो मम्मी, लुगरी बुजरी पहनेंगी ना, आप ही बोलती हैं ना। कैसन कैसन बुजरी उजरी क्या रहता हुआ? मम्मी आप ही बोलती हैं, ले लुगरी चल बुजरी ना। हाँ, ले लुगरी चल बुजरी नैहरे। झट से 4 दिन पहले दौड़ी आइन। ऊपर पर आई जात। दीदी, किसी को कपड़े से नहीं जज करना चाहिए, समझी? हाँ, देखा था। जब से आई हैं आप जली रही हैं। चलिए आराम से खाना खाइए, बताइए आपके लिए क्या बनाऊं? आग बनाई दे, बूढ़ा बनाई खियाई दे। क्या बात है मम्मा, देख रही हो, इससे अच्छा तो बड़ी वाली दीदी हैं, कम से कम शांत तो रहती हैं। तबे तो बड़की के 10 दिन पहले बुलाए ले हैं, एक फोन करे रहे खाली ब्याह के दिन आऊ, बारात के दिन, उ तो अब वहीं से पहुंच गई। मम्मी जी, इनके साथ तो मेरा 2 दिन भी नहीं चलेगा, कितना जलती रहती हैं, पल्लू लो, पल्लू लो, क्या पल्लू लूं? जाए दे दुल्हन, तोहे जैसे रहे बा रहा, तोहे वो 4 दिन रही, एकरे बाद चली जाई। पल्लू लेते लेते पूरा बाल झड़ जाएगा, क्या पल्लू लूं? फंस फंस के पूरा बाल खराब हो जाता है। जा तू अपन ड्रेस पहन लेवा करा राती के। नहीं मम्मी जी, इतना आ रहे हैं सब लोग, ड्रेस नहीं पहनूंगी, साड़ी ही पहनी रहती हूँ ना। अरे तो दिन में पहने रहा करा, सजवा का ड्रेस पहन लेवा नाइटी पहनूंगी रात को तो। हाँ, मैक्सी पहन लेवा करा। हाँ, और क्या, नाइट सूट पहनूंगी अपना। देखा, हमें कौनो प्रॉब्लम ना है, चाहे हमार पतोह जींस पहने, चाहे टी शर्ट पहने, हमका कौनो प्रॉब्लम ना है। मम्मा, जब आपको प्रॉब्लम नहीं है, दुनिया जाए भाड़ में। हाँ। हाँ, हमको आपसे मतलब है, मेरे हस्बैंड ला ला के दे रहे हैं, तब मैं पहन रही हूँ। का, हमार बेटा पहनावा तो तू पहने। हमहू के देत बा अच्छी अच्छी साड़ी, ये तो नाई पतोहू के दे देता, हमें नाई देता। मम्मा, आपका हेयर कलर कर दूं क्या? नहीं, अबे करे रहू, जाए दे। अबे तो शादी विवाह पड़ गया है, अभी से कलर कर लीजिए, नहीं तो ऐसे सर पे पूरा छापा पड़ जाएगा, सब बोलेंगे, "अरे पेंट मारी हो क्या, पेंट मारी हो क्या?" चलिए अभी से कर दे, तब तक छूट भी जाएगा। पका लागत का गवा? हाँ, पूरा स्कैल्प पे पूरा बाल पक गया है आपका। जा, जा, बरतिया के दिन करू, एक दिन के पहले। चलिए मेहंदी लगा दूं। हाँ, चला। चलो। लगा दे। लगा देती हूँ। अभी देखना दीदी लोग भी आ जाएंगी, उनको भी लगा दूंगी। वो लोग देखे तो कितना अच्छा उनका भाभी मेहंदी लगाती है। अरे राम रे, कहीं बुढ़ाई जाई, एक बउरान है इन पतोहिया के साथे साथे। पता है मम्मी, जीजा जी आके मेरे साथ फ्लर्ट कर रहे थे। अरे जाए दे तू उनसे, अरबजी जुइन, बहुत छिनरा बाटन नो। लग ही रहा था। हाँ। बोल रहे थे, "तुम कितनी सुंदर हो, जहाँ रहती होगी सब फिदा रहते होंगे।" ये सब दूरे दूर रहा करा। सब कोई बात करता है? एकदम कैरेक्टरलेस ही लग रहे थे हमको तो। केथला बाटेन। उनको कुछ काम बता दो मम्मी जी, जाओ कुछ काम बता दो, करें वो। जाते मटर दे दे छिलही। हाँ, बोल दीजिए। आलू छिलही एक बोरिया दे देता है, और का करही? तब का चला। मम्मा, मैं हस्बैंड को कॉल करके बोल दूँ, आ जाए ड्यूटी से? हाँ, बोल दा। वो तो नहीं रहता तो मुझे चैन ही नहीं आता है, चलूं। हाँ यार भैया, घबरा मत यार, ससुरारी शादी पड़ा बा, आउब तो भैया तोहार पैसवा दे देबे, टेंशन मत ले यार। देखा था बड़ा खर्चा में बाटी ए समय, कैसे करी बतावा। ए बेटवा। हाँ अम्मा बतावा। का यहाँ खड़ा है यार? अरे कुछ ना, वैसे बतावा का भा? अरे तनी जाता, एक बोरिया मटरिया छिलवा लेता और अलुइया दे देता छीलाई उन्हन। और केउ ना आए अब का? और के आए? अब तोहई आए है, और के जानत देखे ताके वाला के बा? चला ठीक बा, हम जा छिलवा देते हैं। छील ला बैठ के। हाँ, छिलवावत है, छिलवावत है, छीलू लेबै अगर केउ न मिले। कई ले जा बेटवा लपटियाए के, अब जानत है चार दिन काम। हाँ, शादी बियाह पड़ा बा, चला ठीक बा। देखा ताई हमरे लाए जितना काम रहे करब। हाँ ना? का हो, कैसा लुकलुकाता है हर हर देखा ताई जब से आई है, हमरे लगे देख कौदा नहीं बैठे, सरहजे के लगे, सढ़ुआनी के लगे चिपका है ये। जा चला जा घरे। का लुकलुकात ही? तोहर माई आइन सहेज के चली गइन। कहिन, कहिन जा एक बोरा जौन है मटर छील डावा, एक बोरा आलू छील डावा। हियाँ हम आलू छीले आए नहीं, ई बरे लिया के आई हूँ, हियाँ मैं बेइज्जत करावे। दुइ बोकरी राखे है, तोहर माई चोखरत आए ने, एक ठो बोकरी हेराई गई बा, दौड़त है रोहर। हाँ, तो बोकरी चराए ले भला है, लेकिन ससुरारी के आए हियाँ मटर ना छील पाउब हम। हाँ, तो जाता नहीं के तोय बोलाए रहा, छोड़ के चला गा होता। तब तो लुलु लुलु कह के सबेरे न उठाए दू, चला, चला, लइके जा। जा भाई, हम लकड़ी सकड़ी तोड़े, एक जनी तौर है ने, बैठ बैठ के फरमाई ही, बहुत आइन है। चली अब तोड़ी। जीव बिया गवा बा यहाँ आई के। हे बिट्टी, चल खाना खाए ले, जीजो के लियाए चल। जा उहीं खा। लिया जा पहले जीजा के, जा लइके खियाई आवे। ओ गएन अपने घरे, उनका बोकड़ी हेराई गए रही, अम्मा फोन करे रहीन। बोकड़ी हेराई गए रही? तो एहर ओहर भागत रही है। रहै दे हो तू, रहेन तनी मान अनमान होत रहा है। हाँ, हमहीं चली गई होइत ना बोकड़िया पकड़ाई, उनका रहे दे होइत। हाँ, चली गई हो तू रिक्शा कई के। जा तू खा का बैठी हो, हम ना खाबै। अरे बेटी, तुन्हन ये का करता है बैठ बैठ के? चल खा। कोनो काम बाटे का? चली कई दे पहिले। अरे पतोहिए इतना बढ़िया बढ़िया तुन्हन बिना बनाए बाटे, पूड़ी, भाजी, भात, दाल, कुल खाते काहे ना? जा तू खा। हमें बिना बथुआ के साग भात बनाए, हम तो खाए पेट भर के। हाँ, जा खाई ले तू, न तो हई तोहरे भर जाए। जब भैया पटाए रहा है, तब कहत रहू, "ऐसे बियाह ना करब, मोट के बाय, का जानी कैसन होए, कैसन ना है।" तब तो भैया खाना पानी बंद कर दे रही। हाँ, अब अपना दो दिन झुरान रही। चुप, तुन्हन और बचर बचर करत है। जैसे तू सबे चली गई हो अपने ससुरे, वो तो अनका लड़के हवे, हम लिया है तो बिटिया जैसे समझी थे, समझो। हाँ। तब तक कहा था मोट के बाटे, हमें के अपने घरे में ना रखब। अच्छा, पतोहिए काम दे, तू से ना काम देबू, एक लोटा पानी तू ना देवे आबू अपने अपने घरे से, जानू? जौन होई अच्छा खराब हमार उहे सोना हवे, समझो? कितनी क्षण बदली यही देख ल तनी। हाँ, तो जाती नन्ने के लइके रहा, चला, तू जा अपने रास्ते, हम जाई अपने रास्ते, हम अब जरा जिन जावा कर हमरे पतोह देख के, जानो कि नहीं? अच्छा बतावा, एक बिटिया खोए तो एक बिटिया पाए, तो हम सब एक विदा कह दे है, तो जैसे तू बिटिया वैसे वो बिटिया, हम ओका पतोह ना मानित, बिटिया ही समझित, समझो? हाँ, जब तो जा ओका हम बिटिया मानब, तबे न हमें माई माने आपन। हाँ, जा, उहो समझे तो हाउ समझे, ये नान कमा बहिन बा है, उही बियाहे में आई है, उही मुँह देखत है, तबे रुकी है, जानू कि ना, नहीं तो हम सब अब लग निकल ले होइत। तब का ना, हम तो चली गई होइत, तुहार आपन जाने। अरे राम रे, इतना बेइज्जती होए के बाद जे रहे उ कुकुरे होए, जानू। तो चली जा, जा तू काहे न अपने अपने घरे, पतोहिए काम दे हमार, तुझसे काम ना दे। बाल्टी लिया है, घरे में ना जाता है, यहीं परा बा है सवेरा से। एकर जना कोनो इज्जत ही ना बा है, उहे पतोहिए लाइक चटिही। हट तू बहिनी, ये पतोहिए काम देन है। तो हम गिराए दे तो हाँ, लेहे जा तू ना, पकड़ के उही में। कन्नी का इन्हन के प्रॉब्लम रहत है, हमरे पतोह से जरत रहत ही इन्हन हरदम, जब देखा तब। क्या हुआ मम्मा, क्या हुआ? आप अपसेट हो क्या? नहीं। वो बोल रही थी मम्मा ना, कब से खाना निकाल के रखी हूँ, लेकिन दोनों दीदी अभी तक आई नहीं खाने, जबकि मैं आपके लिए साग बनाई थी, बाजरे की रोटी, चटनी, और दीदी लोग के लिए मैं पूड़ी, सब्जी, दाल, चावल इतना मेहनत से बनाई मैं, मटर पनीर बना दी थी कि दीदी लोग खाएंगी। अभी तक वो लोग खाई नहीं, मुझे भी तो बुरा लग रहा है ना। जाए दे, उनको सब गांड जरे, खुदे खइहैं। मैं इतना प्यार से, इतना एफर्ट्स डाल के बनाई थी, वो लोग पूछ ही नहीं रही हैं। उन्हन जरत रहत हैं हमेशा तोहसे देख के, पता नहीं। अब नहीं बनाती पूड़ी सब्जी तो सब बोलती साग भात बना दी, साग रोटी बना दी, इसीलिए मैं बना दी। छोड़ो मम्मा, तो आप देख लेना, वो लोग को खाना दे देना। मैं थोड़ा बोल रही थी ना कि कान्हा को जाना था वो बुक लेने के लिए, तो आप चली जाएंगी तो आप भी चली जाइए। चली जा ना पतोह, बाजार हाट कइ आवा, कापी किताब खरीद दे। अब जाबू अबू ना तो ऐसे बाजार देखबू यहाँ गाँव के। अब देखो मम्मा, मैं जाऊंगी, दीदी लोग बोलेंगी बहू को उड़ा रही हैं, वैसे पल्लू लो पल्लू लो कर रही हैं सुबह से ही, जब से आई हैं ये लोग। अभी शाम को जब नाइट ड्रेस पहन लूंगी तब तो और फाट जाएगा। अरे उन्हें सबके कहइ दे, तू जाबू ना अबू ना तो कैसे जानबू सुनबू यहाँ गाँव के बाजार हाट कैसन बा कैसन ना, गाँव देश में उठबू बैठबू ना, उन्हें सबके कहइ दे। वो अपने घर के प्रॉब्लम देखा है, हम सब अपने घर के देखब। ठीक है, तो कान्हा चले, कौन कौन सा नोटबुक चाहिए तुमको? इंग्लिश का चाहिए और हिंदी का। अच्छा, मैथ वाला है अभी? हाँ, वो है, और पेन भी चाहिए। अच्छा, ठीक है, चलो पेन भी ले लेना। चलो तब चलें, जा रही हूँ मम्मा। जा देवाई दे। आपके लिए कुछ लाऊं? नहीं, हमें भी न कुछ न चाहे, जा ले आवा। नातिक जवन चाहे मरे तवन देवाई दो। अच्छा, ठीक है। पढ़ावा लिखावा अच्छे से। मम्मा वो बोल रही थी कि वो खाते में पैसा भेजे थे, बोले थे मॉम को दे देना, तो निकाल लूं 50,000? का करब हम पैसा लेके जाब ऊपर? रखे रहा, काम लागे तो जवन खर्चा लागे, जैसे पढ़ाई शादी ब्याह है, अब कैश रहेगा तो अच्छा रहेगा मम्मा, खाते में अचानक थोड़ी पैसा निकल जाएगा, अभी से ला के रख दे रही हूँ। हाँ तो निकाल ला, रखे रहा अपने लगे। अच्छा। जब खर्चा लागे दिहू। वाह मम्मी, ये कहाँ से आया? वही छोटकी ली आ रही। वाह दीदी, ये सब लाई है हॉट पॉट रोटी रखने के लिए। हाँ। बढ़िया तो है। अरे जनतू ना, इतना बड़ा टाकी दे रहे उनके बिटिया के ब्याह में, नंदे के ब्याह में, तब एका लेके आए, इनकर दे दीन, इनकर बुढ़वा। अच्छा, तो क्या हुआ मम्मा, कोई प्यार से गिफ्ट दे देता है, उसको एक्सेप्ट करना चाहिए, उसमें निंदा नहीं करना चाहिए। गिफ्ट गिफ्ट होता है। अब अपने पास ज्यादा था तो आप ज्यादा दे दी, उनके पास कम था। जरूरी थोड़ी है मम्मा, आप जितना दोगे वो भी उतना लौटाएं आपको, है कि नहीं? हमेशा सबके बारे में अच्छा सोचना चाहिए। जा ले जे धई आवा घरे में का। हाँ, चलो कान्हा, चलो तुमको बुक दिला दें, आओ। ठीक है मॉम। इतनी निक के पतोह बा, तबो इन्हन के प्रॉब्लम रहत है, पता ना का जरत रहत हिन बिटियन हमार। जाए तो जरे चाहे सुलगई, बियाहे तक रही 2 दिन, ओकरे बाद चली जइहीं अपन, रहा पतोह लेके अपन मजा करम।